लोटवा फोरे नाई कहन, लोटवा में मारे कहन हा। पहुँचते खन आपन जलवा देखावे लागियो। अच्छा ठीक है भौजी, गलती होई गई, चलो अंदर लइके। चलो अंदर चलो। तोरे पायल मा बड़ा आवाज बनऊ, जरा धीरे चलो। मुड़वा पर तुहरे ससुरु खड़ा है, मुड़वा पर तुहरे ससुरु खड़ा है, लतवा के नीचे है सास बनऊ, जरा धीरे चलो। ओहो, अरे लतवा के नीचे है सास बनऊ, जरा धीरे चलो। तोरे पायल मा बड़ा आवाज बनऊ, जरा धीरे चलो। हमें तो केवल यही ना आवा। हाँ बहिनी, आउ सब ठीक है। तो छोटी तोरे कैसे रहथिन? ठीक ठाक रहथिन? का करिहैं, ना रहिहैं ठीक ठाक, तो का भार फोड़ डरिहैं? मैं चार दिन आए भवा है, का कैले हैं हमार? अरे नाही, हम ई नाई कहित है, हम कहित खाना पानी बनाओ तो ना आवथिन। पता नाई बहिनी, राम जाने हो। अबहीं आज चार दिन भवा, सोचेन आज पचवे दिन भीतर छुआई दिया बाय, त अबहीं तक महारानी हमें लागत है उठबे नाई करे हइन। बिन नैने चाय पानी पी के बैठी हन हम। हमें तो बहिनी चिंता सताए रहा कि कहूँ हमसे सुंदर मुंदर ना हुए। हमें तो राम दे यहाँ हमें टेंशनवा मारे डारत रहा। लेकिन त बहिनी कहो हमरे गोड़ा ढौनरवो नाई हिन। सही बताइत है, जतना जतना बिटिया हम बिचकाए दिहन, जतना जतना जनी हमसे सुंदर रहीन, देखै गेन हा, ततना ततना इनका बिचकाए दिहन हम। हम नाई होए दिहन सुंदर बिटिया से बियाह इनके। तब इन्हें कैसे पसंद कैली हो? तब का करी, 10-15 साल होइगा नाई भवा बिहावा, तब अम्मा कहिन अब तू ना जा पसंद करे, अब हम ही पसंद कइके लेके अइबै। तब लइके आइन, लेकिन तबहूँ ना हम खोंट पेच लगाए रहि गेन कि कैसे हिन सुंदर मुंदर हिन, लेकिन तब पता ही नाई चला। जब आइन कलिया विदा होइके तब देखेन हम। कत्थू करम लायक नाई हिन, वह छलवा भर चाहे जवन उज्जर हुए, अब कउनो गुण ढंग नाई बाटे। हिया बहिनी, अरे हम उ रखेन हो जौन लोटवा रखा जात है। हिया हम कहन कि बहिनी तनिका एमा गोड़ लगाई दियो। हिया मारिन बहिनी लोटवा जाए दूर गिरा। अरे फूट गवा तो ताजुब नाई। उन्हें दीनानाथ के गढ़वा में परा है, हम नहाए खोए तब जाए निकाल लेके आई। अही रे हमारी मैया, यही मेर हिन हो। अरे उनके गुना बहिनी कहाँ बतायन है तुम्हें हम। हे दीदी, खनवा में का का बनाए डारी? एक मिनट रुका तो बहिनी। अरे अब यहाँ कौनो पूछे वाली बात हुए? अरे का ईंटा पाथर केउ खाई? दाल भात रोटी सब्जी सभे खाई। तोरे नैहरवा में नाई खावा जात रहा खाना पानी का? रोज डेली पूछे बनता रहा कि ईंटा पाथर बनाई के धई दियत रहियो। खैर हाँ, तू कहाँ बनावत रही हुई, तो कोनो गुने ढंग ना हुई बनावे कहिया। नाही दीदी, हम कहन भितरा छुए के तो काव का बनाए डारी। अच्छा, अच्छा, भितरा छुबो। अब तहारी अम्मा जवन दिहिन हुए फुलौरी के, ना तो गोझिया गुलगुला के कुछ दीन हुई है सामान कि ना दीन हुई है, कि बतइबे नहीं किहिन तुहैं। जवन कुछ दीन हो तो जवन बनाए डारो जाई के रे। हमें के बतावे नहीं आवे रहा कि हम का का बनाए न है। हमन के फी नहीं लगाए पावा है कब्बो जिंदगी मैया, गौने का थौने। जाइत है तब जौन बनाए पाए तौन बनइबे। सुनियो बहिनी, अब यहाँ जो बोली समझाई तो यहाँ कहा जेठनिया अपन तपता जाना आवत ही। हाँ बहिनी, अब यह हम ना जानती कि भीतर छुअता कुछ मीठ मिठान बनावे के चाही। मारा बहिनी कत्थू करम लायक ना आई ही हो। तनी रुको तो बहिनी। हे सुनत ही हो? हाँ दीदी, का हो? अरे देखे पुड़िया का पिसना घुअर के ना धई दियो। अरे ना सान पाई तो बताई दियो। ना तो सोचो कि एहसान होई जाई ऊपर तुहरे। आई बस सान दिया भाई हम। ना तो हमारे घरे केहू खात ना है, यही में रजर गजर केहू के बनावा सनावा। अरे का बतना ना जानी थे दीदी। हुआ ला बहिनी जबनिया चले लाग हो। का बे बहिनी पिसना ना सान पौतीन? अरे उज्जर करी है बहिनी, अब्बे देखिया, अब्बे उज्जर करी है। आई गई नहीं खाली। बरहा बिंगला पासिन काम करे दाव, इनका नानी महतारी याद आवे लागत ही, 12 बजे सोए को उठथिन। जब हम पूरे घर में झाड़ू पोछा कई लीत है, बुढ़ऊ चाय बनाई दई दीत है, और लड़के स्कूल चला जात हैं, तब इनका नींद खुलत ही। कबरे नहीं भई बहिनी यही मेर के। अरे हाँ, तब तो है ये है बहिनी। ठीक है बहिनी, रखी थे ना, हमार भैंसा चिल्लात ही लगावे के ताई। ठीक, ठीक बहिनी, रखो जाई, हम तनिका गोबर बाटे ठुअकी आई। एक बात कान खोल के सुन लियो तुहू, जे तहार भौजी हरदम हरदम बोली टिभोली सुनावा करथिन ना, हम सहब वहब ना। अच्छा ठीक है, बड़ी बड़कवा हिन कुछ कह दीन तब का होई गवा? कुछ हमरे बुराई पर अपन छुअत है। भैया तुहै खत्ती बड़ी भैया, हमें खत्ती नाई बड़ी हर जाइन। जब तक काम करे टाइम ना रहे, तब तक बीमार होइके वही जात हिन। पूरा काम बूत कई था, फिर ओकरे ऊपर से उठत हिन, नुकुस निकारत हिन। एक दिन का घर के छुअत है जब से हमार गवना हुआ तब से। और हुआँ फोन मिलाई के बैठ जइहैं, केहू है बहिन, केहू है भौजी, सबसे हमार बुराई करिहैं। काहे के हमार बुराई करतीन हरजाइन कहूँ के? चुप रहो, अच्छा बस सुन लिहैं तो झगड़ा बवाल होए लागी। होए लागे दो झगड़ा बवाल, हम ना डराई था तोरा झगड़ा बवाल कइहाँ। तोहरा किरवा परिहैं का तू जान ही लियो, हाँ, जो हम झूठे कहबो तो। तुहरे परिहैं तुहरे, जब तू अतना हमार बुराई परपंच करबो, हम देख के जरबो, तो तुहरे परिहैं किरवा हरजाइन नहीं के। और एक बात तू यहका जानो, और ना हम केहू का लुकाए छिपाए के कोनो बात सुनी, हाँ, ई सब तोहार काम है, जानी। अब फोने में बतवात हैं कहतिन, अरे हमसे सुंदर यौतिन त हमें जलन हुअती हुआ था। अबहिन कौन हमसे हितैती ठाने हो तू, हैं? आहा, लागत है तू हमार एकदम से वही हो ना, तू ना कहती हो हमें, एक दिन जा मूड़ पिराए वाली जाए त कुल कुल करम हमार कई डारत हो तू। अब कवन मेर करबो, अब कवन मेर करबो तू, हैं? जब से हम आयन है 4 महीना होई गवा है हम आए, तब से तू कई दिन बिस्तरा पैसी उठियो, खाली तोहर फोनवा चलत है बिस्तरा पल्ला वल्ले। चौका हम लगाई, बर्तन हम मांजी, कपड़ा हम छाटी, खाना पानी हम बनाई, लड़कियन का खाना पानी हम दी, तू का करती हूँ, हैं? हाँ, जैसे कि तू हमें राज रानी बनाए हूँ ना। का करबो, अकेला चकेरा मारत रही हूँ, अब दिक्कत हुअत है। हाँ, अरे हमार हिस्सा पूरा लेबो आई गई भाई तो। अच्छा शांत रहो सभे। इनका देखो हरजाइनियो का आइनी हमसे घर चढ़ बाजे आइनी, देखो तनिका भर। अरे जानता ही बहिर है ना सुनिहैं, सुलु सुलु सर्राह कइ लिया है। अरे सुनबो कहाँ से ना हरजाइनियो, तो हरजाइन, तोर खानदान हरजाइन, तोर भाई बहिन हरजाइन, तोर महतारी बाप हरजाइन, तो हरजाइन। सुनबे काहे ना? अरे जब चबके नहाती ना हरदम देवलियन में, ये तो हम ना जानी तो है कि हमें क्या बतावत नहीं है। हाँ, तब ये और का? जितना दिन से दुश्मनी है, उतना दिन से तार हितैतिन है, तब बतावे काहे ना तू है क्या? लागत है अम्मा का जाहिन परी लावे अब। हई हमार सास बने कोशिश करता है, ना आई। नाई बोलता रहन, 4 दिन के आई आई रहन तो नाई बोलता रहन, जिंदगी भर तो साबे का रे। तुम्हें दाई साई बाजी ना कराई रे हरजाइनिया। अच्छा चलो, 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 अब झगड़ा लड़ाई होएगा, चलो। और यहाँ का ना जानम तू, तू हमसे तो टेढ़ बोलबा त हम तुम्हें धई रखबै। त तुहन कहिया हम ना धई रखबै, तू यहाँ का ना जानो, जानी? सारा माछी अस मनमनात हीन। अरे यौ का था त मुँह पर या एक बाज लिया। अब कतिया हुआ तुम्हारे आता ना तो। हेलो, फोनवा काहे ना उठावत रहे बहिनी? का उठाई फोनवा? जे हमरे हरजाइन ही नहीं आईनी घर चढ़ बाजत ही हमसे। के छोटका तोहरे? हाँ, हाँ, उन्हें छोटका, हमरे छोटका। तो आज अघवायु दिहन। कम ना अघवायन आज। गाड़ा उखाड़ा सब कहि डारेन आज हम। ओरे झगड़ा लड़ाई ना करा करो। घर में बाटी, एमे झगड़ा लड़ाई नहीं करे चाही। काहे ना करी, हैं? काहे ना करी? वह छोट होके चार बात ना सही पइहे, त का हम बड़ी होके उनका लात सही का, हैं? गलत कही तो कहो। ये हम्मा ये तो 1 मिनट बैठी देख लन, तनिका कलमस बाढ़ जात है। इनके फेफड़ा में ये आगिन लाग जात है तुरंत। तो आज एको करम बाकियो नहीं लगाएन इनके हम। हाँ, उन्हों जोन पाइन तवन कहिन, तो हमहू जोन पाइन तवन कहन। काहे केहू के सही, केहू पूते भतारे कमाई खाई थे हम, कि केहू पूत भतार लावत है, हमें दई जात है। अरे ना देते जब, जब ना देता तब यही मेर बाजन लड़त है सबे, और जब कहूँ कमाई देबो कर दे बेचारी आना, तब मूत के मूड़ लेतिन हम मैया। अरे चलो ठीक है, झगड़ा लड़ाई ना करो, को घर के परिवार हुए, बड़ी बड़कवा हुए, समझा करो तू। आग लागे जरे जाए बड़ी बड़कवा पइहाँ। जब बड़ी बड़कवा करे, छोटी छोटकवा ना करिहैं, तो कहाँ तक बड़ी बड़कवा करिहैं? अब हमार तो ना निभई अम्मा इनसे सबसे। तू है यू हरामिन, तुहे अब जानी था शुरू वही कई। ठीक है, फोन रखो, बात नहीं करे हमें तुमसे। जब रहो लगा तब पता चलत है के नीक है के बेकार है। ओ भौजी, आओ खाए लियो। रहे दे भैया, हम अघाई गेन, हम अघाई गेन भैया, खाई का तू सब खाओ, हमें नहीं खाई खाए। दाई रोजी ना करे उनके हाथे बनावा खाए हमें। रहे दे, केहू कहिया ना बलायो खाए कहिया, जेके आग लागी ढेरा में त खुदे कहि का खाई ले, केहू नौकर औचरिया नहीं बाटेन हम। हाँ, हाँ, तो दाई रोजी ना करे तोर बनावा खाए कहिया रे। हाँ, हाँ, तो ना खाओ, तो कहत नहीं है।